गएन है बहिनी बगिया मइहाँ लकड़ी लावे, हाँ, लकड़ी खतम होइ गई रहे। अब बहिनी रोज तब तब बरत है, आ चूल्हे मइहाँ ये समय खाना बनत बहिनी। अब भैया होरे जौन है कि खतम होइ गई लकड़िया, तो हम कहन जाई तनिक बगिया से टूरी लाई जाए। हाँ, तनिक कौनो काम करो बहिनी, मारी वही मइहाँ गुरगुर गुरगुर हाथ जड़ावा करत है। आपो लोग का तापे आपे क हुआ तो लई जाए, हमरे बगिया में लकड़ी कम नहीं न बहिनी, लई जाए अपन तापी आपी लिहो, ठंडी भर का होइ जाए, बोझ दे बोझ लदाई द्याबे। तो वह बहिनी जाइत रहन घर का, तनिक आगी वागी बारी, अपन तापी चले, लागी ठंडी। अब बहिनी तज्जुब के बात है कि हाथे के तो चलो दस्ताना पहिन लियो, आ नीचे जौन गोड़े के, वही का जौन है जुर्राब डाल लियो गोड़े में। अब बहिनी शरीरे मइहाँ सूटर पहिन लियो। अब बहिनी काने मइहाँ कंटाप लगा लियो, टोपा लगा लियो। अब बहिनी सब कहूँ को तो सब चीज बिना जात है, खरीदा जात है, तो पूरे शरीरे तो बहिनी बंद रहत है। मगर बहिनी नकुनवा कइहाँ कऊ कुछ नहीं बतावत कि नकुना कसक बंद करे। नकुना के तो न कौनो स्वेटर, न दस्ताना, न जुर्राब, वही मा मार ठंडी लागा करत। आ यह दिनन में बहिनी नकुनवा माई कल्ला आ जात, हमार लाल लाल होइ जात। हाँ? अरे मोरे मैया, ये बंदर कहाँ से आ गवा? अरे हमका खाई लेई तो, अतना बड़ा मुँह बगारी हमारी मैया रे मैया। ऐ नहीं बंदर महाराज, हमका खाए ना बंदर महाराज हो। अरे गोलू मटोलू से अतनी नीकी नीकी है ना, हमका खाई लिया हो तो फिर का होई? हाँ, हमरे घर वालेन का का होई? बंदर महाराज, हनुमान जी, हमका ना खायो। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर। देखो बजरंग बली, देखो हमका ना काटे वाटे, देखो तुम्हारा जौन है कि का कहत आरती, आरती पढ़ दीना, हाँ, हमका ना काटेव। अरे नहीं, नहीं भगवान, नहीं। देखो तुम जौन है कि का कहत राम महाराज, राम भगवान के जौन है सेवक रहे ना, सेवक, तो बहुत बड़ी भगत है ना उनकी, बहुत बड़ी भगत राम लक्ष्मण के और सीता के। हाँ, तो उनके सेवक रहे ना, तो हमका ना काटेव, हमका ना खाए आए। हाँ, नहीं, हमका खा लिया तो फिर तुम्हार भगवान गुस्साए जइहैं, काहे से कि उनके जौन है भगत आहिन हम, भगत। हाँ, राम सीता लक्ष्मण, फिर गुस्साए जइहैं सब जने तुमसे। अरे नहीं महाराज, हमका ना काटेव। देखो बहिनी, हम तो माँ घबराई गएन है, मगर बचि गएन, बचि गएन। हमार प्रार्थना सुन लिहिनी राम सीता लक्ष्मण। हाँ, वो भगवान हमार प्रार्थना सुन लिहिन होइहैं, कहिन होइहैं कि ये मटकी कइहाँ काटे वाटे ना, ये हमार भगत है। तै खातिर देखो, बजरंग बली चले गए, नहीं काटिनी। अरे भैया बाबू होरे, अरे यह हमार मटकनी अतनी घबरानी कसा खड़ी है। अरे यह तो कहू से डरता ही नहीं ना। हाँ, यैसे तो खुद ब्रह्मा विष्णु महेश डरी जात है एका देख के, हाथी का हाथी लिहे शरीर, मगर यह कैसे डेराए गए? अरे मटकाओ, अरे का डेराए के खड़ी हो? भला हम कैसे डराबे? हैं? अरे हम तो न डराई तुम्हरे बापों से। हाँ? वैसे पहले यह बताओ, तो तुम हियाँ का करत हो? तुमसे कहेन न है कि चक्की पर जाओ, पिसना रखी के आ जाओ, लेकिन तुम हियाँ बगिया में का करे के टहरत? हमका यह जवाब दियो पहले। अरे चला जाबे मटकना, चले जाबे। ए, नहीं तो अबे आटा वाटा घर में रखा होई, इतना न खतम होइगा होई कि तुमका जौन है खाए के कम पड़ जाई मटकाऊ। नहीं, तो जब एकदम से चुक जाए, तो पिसाए के लइके आयो, ठीक है? अच्छा चला, गुस्साओ ना मटकना, पिसवा लाई, अबहिन चले जाई अबहिन, अबहिन जाई अबहिन लइके आई, तो खाओ जतना पिसानु खाए क हुए। हाँ? पिसानु खावा जात कि आटा खावा जात है? अरे वही आटा, आटा रोटा बनाए के, हाँ, पनियाथिन बनाए के तो खाइयो, पिसाने खा लियो। चलो मटका लकड़ी ले आई, चलो तापे का होई जइहैं। हाँ, तुमसे तो सपरी ना, खाली बस बैठ बैठ तापो दिन भरी, ढोए ढोए हम लाई। देखियो भैया बहिनी, अरे हमारी कमजोर होई गन, कमजोर, मोहन लकड़ी ढोए ढोए कमजोर होई गन। मगर यही का का जानी पड़े, हमरे कमजोरी पमजोरी से कौनो मतलब थोड़ा है, बस दिन भर काम करे रहो, बस तब यह खुश रहत है। अरे कहाँ कमजोर होई गई, को कहिस तोहिका कि तो कमजोर होई गई से? काहे तुमका देखात नहीं ना? ये 1 इंच हमार पेट कम होइगा। बाप रे बाप, अतनी मोटी मटकानी, कहत 1 इंच पेट कम होइगा। हमका तो एका शरीरिया कबो नहीं कम लागी जिंदगी में यहाँ। या नहीं कि काजू बादाम ले आवे, फल फ्रूट ले आवे, हमका खवावे, दिन भर काम करे करे मरी जाइत है। अरे आ मटका, हियाँ सागे सब्जी चलावे मुश्किल, तुमका काजू बादाम कहाँ धरी हैं? तो कमाओ ना, काहे नहीं कमात हो? काहे बैठी ठंडी बरी? कमाओ, लइके आओ, खवाओ। ये मटकी रे हम कतना कमाई, ये मटकी रे हम कतना कमाई, अरे कतना कमाई कि कतना कमाई, ये मटकी रे हम कतना कमाई। अरे कतना कमाई कि का का खवाई, अरे कतना कमाई कि का का खवाई, ये मटकी रे कहौ कतना कमाई। अरे खूबै कमाओ हमका काजू खवाओ, अरे खूबै कमाओ हमका बादाम खवाओ। हे झिनकुआ का बप्पा रे, तुम तो बहुतै कमाओ। अरे बहुतै कमाओ कि बहुतै कमाओ। हे झिनकुआ का बप्पा रे, तुम बहुतै कमाओ। अरे कतना कमाई कि कतना कमाई, हे मटकी रे कहौ कतना कमाई। हो सखी सैया तो, हो सखी सैया तो बहुतै कमात है, ये मोटकी डायन खाया जात है। हो सखी सैया तो, हो तुम्हरे सैया तो, तुम्हरे झिनकुआ का बापा तो बहुतै कमात है, मगर मोटकी हमारी खाया जात है। भैया लाली प्यारी होइ गए हमार मोटकी, लाली प्यारी। अरे बनवारी तो बहुतै कमात है, या मोटकी डायन खाया जात है। अब झिनकू के बप्पा, हमारी शरीरिया में आगी न लगवा, आगी। हाँ मोटकी, यह तो हम सुना चाहित रहन, यह हम सुना चाहित रहन। नहीं, तुमका हम अच्छन से वहिन सुनाई द्याबै फिर। देख्या भैया बाबू हो रे, देख्या, देख्या मटकी का मुँह एकदम लाल लाल जैसे आग के गोला। अब झिनकू के बप्पा, अब चल दियो चुप्पे या सही से घर, और जल्दी पिसना रखि के आओ चाहे। अच्छा जा रहेन यार, अब का ले अउबे तोहरे लिए? चाट चाउमीन खइहे? अरे हाँ झिनकुआ के बप्पा, चाट चाउमीन ले आए हमरी खातिन, और डोलिया बहुआ खातिन ले आए, एक पत्ता हमरे लिए एक्स्ट्रा लगवाए के ले आए। अरे मटकना, एक्स्ट्रा नहीं कहत, एक्स्ट्रा कहत, एक्स्ट्रा। अरे वाह झिनकुआ के बप्पा, तो समझिन गए, एक्स्ट्रा, एक्स्ट्रा। मतलब एक पत्ता ज्यादा लगवा लाए हमरे लिए चाट, हमरे लिए। देखा भैया बाबू हो रे, कतना गलगल होइ गए चाट गोलगप्पा चाउमीन के नाम पर। अच्छा चलो मटकी चलो, ला बोझौना हम लइ लेई, ला। अरे माँ झिनकुआ के बप्पा बड़ा मुहान, ले, ले, ले फिर। चली तो भैया बाबू हो रे, पिसना रखिया, यही का चाट चाउमीन गोलगप्पा खवाए दे, यही का फेवरेट है। चली तो बाबू बहिनी भैया हो रे, चली तो फिर आप लोग का चाउमीन चाट खाए के हो तो आ जाओ। राम राम। आ भैया हो रे, हमरे चैनलवा कहिया जे जका देखा करो, सब्सक्राइब कर दीन करो और लाइक कर दीन करो, प्यारा सा कमेंट कर दीन करो। चलो भैया, thanks for watching my video.